भैया, विश्वास नाई परत है आप लोगन के। लेकिन रामो राम बताइत हन, जब से फुलगेना के लइके आया है, तब से ना तो दिन में चैन परत है साला, और ना रात में नींद आवत है। कवन ऐसन गुनाह किहे हन? खाली प्यार तो किहे हन, इन्हें गलती केतके है? तो काहे सबे हमें ऐसे देख रहे हैं गाँव के मनई? कलुआ, तै चिंता ना कर, चिंता ना कर, तनिको भर चिंता ना कर। सब कहत हैं, न्याय तो भैया कल्लू के पक्ष में हुए के चाही। फुलगेना और कल्लू के बियाह कराओ। बड़की अम्मा, नाई जान पाई तू हमरे जियरा के बतिया, नाई जान पायू। अरे नाही दादा, बतिया ई नाई है, बतिया दूसर है। कवन बातें है हो कल्लू? हम तो तुहें छोड़ के जातउ नाई हिन। इहै तो चिंता है हो फुलगेना कि तू छोड़ के जाबउ नाई। जल्दीबाजी में फैसला तो ले लिहन, लेकिन हम तोहार खर्चवा कहाँ से पुरियाइबे? बड़की अम्मा तो कहत हिन, "बियाहवा करो, करो, करो," लेकिन एक ठो साड़ी के व्यवस्था नाई है, तो हम तोहार खर्चवा कहाँ से पुरियाइबे? एक तो बहिनी, बाबू, भैया लोग, दीदी लोग, अम्मा लोग, हमार वीडियो नाई उतना चलत है कि हम वही से खर्चा सलटाई देबै। और लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर कहाँ से लेके आए के इनके खर्चा हम पुरियाइबे? बाबू, भैया, बहिनी लोग, वीडियो तीन मरतबा देखा करो, एक मरतबा, दुई मरतबा, तीन मरतबा देखो, शेयर कइ दियो, लाइक कइ दियो, कमेंटवा में कुछ बताइ दिया करो, ताकि कम से कम कल्लू हमें अपने घरा से भगावे तो ना। जाओ कल्लू जाओ, मारे नाक कटाई लिहो। किहो जवन कइ लिहो, किहो मोहब्बत जैसे किहो मोहब्बत है। और 3 दिन में तू हार मान गयो। अरे बड़की अम्मा, वसे मोहब्बत तो हम 24 घंटा ना 30 घंटा करीत हन, लेकिन अब का करी? लेकिन सामानवा हम कहाँ से पुरियाइब? लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर। अरे जीजी, जुआ हेरावत हियो? अरे नाही हो ललका, भैंसिया हेराई गे रही, तो उहे हेरुआई थन भैंसिया। अरे जीजी, तू का मजाक करत हियो? भतार काटो, देखात नाई है, बैठ के चीलर हेराई थन। बैठो, कहाँ जात हियो? अरे जीजी, जात तो कहूँ नाई रहन, बस आए रहन तुहें बतावे कि फुलगेना के मम्मी आई गई ही, अब्बई है तुरंतई पहुँचिन है, तो हम कहेन लाओ जीजी से बताई देई तनी, वनहु कनवा भनकिया छोड़ देई। अरे बहिनी ललका, देखियो, आई गई, आई गई भतार काटी। अरे देखो तोहार बड़े जने कहाँ है दादा, ई ना हुए कहूँ बिटिया के देखे के बाद में आई के पहुँचे हमरे घरे सवत बन के। हम नाई चाहित हन कि आई के हमरे घर में कौनो मेहरारू बैठाए। अरे जीजी, तू बड़े जने के गिरा गुजरा समझत हियो, काहे ऐसन कहत हियो? अरे नाही हो ललका, वैसे हइये हई उ। देखो, देखो तनी, कहाँ है तोहरे बड़े जने? कहि दियो उन्हें जाए बहरे कहूँ घूमे खरती, घरा ना रोको कि गउँवा में रुका रहे हुए। नहीं तो कहाँ झगड़ा झगड़वे रह जाई। उ आई के हमरे घर में हमार सवत बन के बैठी। अरे भतार काटो, आई हियो तो यहीं बैठी हियो, बियाह किहियो है? बस मम्मी बस, अपने खुशी से शादी किहे हैं, ठीक है, ज्यादा बोलो ना। भतारा काटो, मने वही तू कलुआ करे ठवे लायक कहियो, और क्यों नहीं मिला रहा तुमका? भतार काटो नहीं ताए, चल घरे चल, उतर खटिया पे के उतर, चल घरे तब तोका हम बताई। मम्मी देखो, हम वैसे घरे नाई जाबे, हमार कल्लू से बियाह करइबो तब हम घरे जाबे, और नाई बियाह करइबो, दूसरे के साथे तोहार विचार होई बियाह करावे के, तो हम घरे नाई जाबे। एक बात हम कहि दिहन। हाँ उतर चल, चल घरे, हम कलुआ से तोर बियाह कराई, चल उतर। का हुआ रे कलुआ? हाँ? का हुआ इतना चिल्लाई चिल्लाई बोलत ही? देख लियो मम्मी, फुलगेना के मम्मी आई ही, और बड़की अम्मा से झगड़ा करत ही। आखिर ओमे झगड़ा करे के कवन बात है? हाँ? जब दोनों लड़का राजी हैं, आजकल सभे लड़की लड़का पसंद कइके बियाह करत हैं, तो ओमे कवन गलत किहिन? करबे किहिन तो अपन लइ जाओ घरे, धूमधाम से बियाह करवाए दियो। बस दखिनाही, बस यहै बतिया हम कहेन है, लेकिन फुलगेना क अम्मा मनतै नाई ही, आपन वाली धुनै ही, आपन वाली धुनै ही। हम यहै कहेन कि नाई है लड़की लड़का दूनो जने प्रेम किहिन, तब आपन नाई है लइ जाओ घरे, मारो कूचो ना, बढ़िया से आपन मुहूर्त देख के शादी बियाह कइ देव, आपन आराम से रहें, करें, खाएं, यही में सभे करत है। बस मोटका बस, तुहैं हम बहुत नीक समझन, लेकिन तू मारी सबके इज्जत माटी मिलाई दिहु। अपने तो मिलइबे किहू, लेकिन औरो पचन के इज्जत पे माटी मिलाई दिहू। का हुवइ हो बड़की भौजी, एतना चिल्लात हिउ? भैया लोग, गाँव में ऐसे दौड़ दौड़ के घूम देखे के बहुत बढ़िया मजा मिलत है। खनी मन के घरे दौड़ के जाइत हन देखे झगड़ा, खनी मन के घरे जाइत हन दौड़ के झगड़ा देखे। कल्हिया, अरे वही मछारे काका खिया झगड़ा हुअत रहा, यह लइके भाग गए रही बिटियावा एक ठो लड़िका के, तो वही गए रहन देखे। आज हो देखित हन कल्लू फुलगेना भगाए के लइके आइन है। कुछो बात नाई, हम पंचायत करब कि भला ऐसे बना है कि दूसरे की इज्जत माटी चलावे। पीछे हटो तो हो पुरबाही, पीछे हटो तो। बड़की भौजी, देखो, पंचायत बिटोरे कवन फायदा है, ठीक है? और झगड़ा बवाल ना करो कि झगड़ा बवाल करो। दूनो जनी बन गई समधिन, अब गले मिलो, हाथ बढ़ाई के, ओकरे बाद में ई नाई कि चलो चार जन के तमाशा देखाओ, पंचायत बुलावो, थाना पुलिस करो, रिपोर्ट लिखाओ, तो यस नाई ठीक परत है बड़की भौजी, इतना गुस्सा ना देखावो। हाँ हो सुखे भैया, बेटउआ बिटियावा राजी हइये हैं तो माने के परबई करी, का करी।